अब भाई, हचकत तो का करे? हाँ, फोन आई गयो, हम बिसर गए तोहका उतारे के। गए। मेहरारू की बात याद रहन भाई, नहीं याद रहन है। नहीं याद रहन है। देख के जरत है हमका, हम सब जानत है। देख ले बाबू, कैसे कहा था हम, कहाँ जरत है का हम? देख के जरत है। नहीं, तू देखे ओका खड़ा काहे ना दी तो? छोड़ के चला आया, मेहरारू हमें चला नहीं तो ध्यान से मेरे उतार के बाद चला गए, हम फोन आई। मेहरारू बात याद रहन सी पूछा। मेहरारू ज्यादा सुधराई ध्यान से, ओका उतारे नहीं सुधराई। लिहू, देव एको पैसा अब लै लिहू। माँ याद है, बाबू का कहे? कहत यहाँ तो है नानी, जा बियाह कर ले। अब एको पैसा हम देब ना, ओकर बियाह करब है। हाँ, इनका पैसा नहीं देवे, इनका आदत खराब है। तोहका न देब, तोहका न देब, अपने नानी के ले आवा, जैसे ले आए बाटू, वैसे लाइक कमाई के उनका चपावा। चल। आवा घरे। वहाँ नानी के लिए चला, चला जाता। हाँ, और का पिंकी? देखो माई, नानी के लिए वह चला जाता। हाँ, तो का करे देत है पेंशन है उनका? हाँ, सही कहती है, अब एको पैसा न दे। हाँ, अब एको पैसा जिन जाए, हाँ। ले ले हैं। हाँ, और लेके चला गए ससुरारी अपने नानी के लिए के लइका। लइका, हाँ और भाई। चला जाता है पेरुआ इस मुँह लटका। हाँ। अब लेइहैं सरऊ तो बताऊ एको पैसा। अब की तो लाइन ले हैं। हाँ। ऐसे फिर ले लेइहैं, दे देबे। नहीं, अब देबे न करम ना, एको पैसे जय फेरा पेंशन पाऊ, एको फेरा न दे। हाँ, कुछ दिन जा। अब बाबू जौन पेंशनिया उलसिनिया पाएन, ओका पता करा, मिले उले कुछ कि नाही। पति सही कहत है, तब ये लई ले रहे हैं। चली फिर बाबू से देखी। हाँ, जा देखा, अब हम चलते खनवा बनावे, जा देखा, नहीं तो उठाए के दे देइहैं ना, तो हाथ मलद के रह जा। नहीं, चल कहीं। माई हो। कहाँ? का हो बाबू, काहे बैठा? और का करी? तोरी के नाम उछरी चली। हैं? तो का फिर भुला गया, खेते का रहे बता रहे कल शाम ना दे यहाँ। अच्छा। मटर में। माई कहत ही, बहुत तेज भूख लगा, जल्दी खानो निकर तू। अब खाई का, माई दे खानो। का भा? जावा, लिया के लौटा अपने नानी के लेते ना, तोरे भौजी आया। भौजी आया है? हाँ। कब आइन हो? अरे अब लिया के भाई देखत आई जाता है ना, बोलन न चलत चला जाता है। हाँ। भैंसा के मुँह ले। अच्छा, अभी हमका पेड़े फंसा के अब गाड़ी लेके निकल गए ससुरारी। अब का जानी तोहका फंसाए रहन कि तू अपने फंसा रहे। नहीं, वो नहीं चढ़ा रहे बाबू, सही बतावत ही। हाँ। हाँ। जा देखा, वहीं ले खाना अगर तू ना उतारा होता तो हम कैसे उतारी? हाँ। रहा तो उनका मिलत बताई हम। हाँ, जा देखा, ना उठा के दे देंगे छोटकऊ का, तो एको रुपया मिले ना, हाथ मल के ऐसे रह जाबे। नाही तो चलत ही बाबू के हम लहावे। हाँ, तो चला तू लहावा, हम देखी और कोनो हाँ, काम चलत ही। कहत है भौजी, कब आऊ? अब कब आए? अबही तो आए ही। अरे ढेर गोराए ओराए गया। काहे गोराए न जाबे, जब क्रीम लगाई थे रकम रकम का तो गोराए न जाब का? नैहरवा दहिया बन गया है। खाई थी, खाते पीते घर के, तोहरी के नाम मंगता भिखारी घरे के नहीं है, ठीक देखा है? भौजी, सही से बोलू, ठीक है ना? हाँ, सही से बोलती नहीं है, का हुआ? हमका खाना दे दे, मेरे भूख लाग गया है। जब तोहरे खाना इतना खाए के समय से शौकिया है ना, तो बियाह कर ले, मेहर ले आ ले, पोए पोए तोका टाइम टाइम से देवा करे। और तू का करबू? तू खाना ना दे सकतू? ना हे, ना दे सकी थी। देखा, हम बाबू से बतावत है, कह दे। जा बताए दे तोरे बाबू और तोरे माई देखी का उखाड़ लेती। ठीक है। तू आया, सीख के आया नैहरे से। हाँ, सीख के आए, जैसे तू सिखावत ही तोहरे माई बाप ना, वैसे तू बतावत है। हाँ, हाँ। बाबू हो। हाँ। उनसे गए खाना मांगे, हाँ। माई तू देख ले जा। खाना मांगे गए, कहा दिया है, तोरे ज्यादा आग लाग हो तो बियाह कर लिया। कोनो बात क्या? ऐसे कहीं? हाँ। रह दिया, वो सब खाए के चर्बी निकल गए, हाँ। कोनहु, कोनहु। हाँ। पैसो लइ के जाता है ना, देता ही। तू ही देता था उनका पेंशन। अब एको पैसे न पइहे हुए हमरे हाथे से। जा कह दे अपने बाबू बियाह कर दे। अच्छा। अरे तो काहे घबराता है, बस हम जियत ही, पेंशनियत पौते यही, हाँ। तो अब बियाह कर देब हम। हाँ। उनके भरोसे ही का? ऐसे कहीं नहीं। हाँ, तो कहें वो आपन रास्ता देखें, हमारे ही पेंशनिये से उड़त हैं दोनों परानी। हाँ। पेट पेट से भी गया कहाँ ना। तक उड़त हैं दो हाँ। जने। तू ही ना समझो, तू मैं देख ले हाँ। इनका। अब एको पैसे पौबे नहीं करी हैं। हाँ। इनके माई बियाह कर देब, का करे क्या? हाँ, हाँ, ये नहीं कि अपन मेहरारू होई अब की ही मरचो में इनके बियाह करब। मरचो ना कहतन बाबू। हाँ। मार्च कहतन, मार्च। अच्छा, हाँ, मार्च, हम कही मरचवा। देखत हिया माई कैसे बोलता, हाँ? कहता अरे, मरचवा। अरे तो बुढ़ापा के जबान है, अब का करी? लेकिन मनई का कहिए, कहिए कि मरचवा पियजिया करत हाँ। अरे, होइ गया ना, निकल गए जबान से, तो का करी? अब का करी फिर हम? जा वही, चलता ही मुका हम देखब बनाए हैं कि नहीं। आया बनाए भाई, हैं? हाँ। हाँ। बनाए हैं? हाँ। अब आए आवत ही तो देखी तो बताई। का बाबू? हाँ। आई गया? हाँ। वो कहाँ गए रहे तू पेड़वा पे चढ़ाई के ओका? नान भरे गदेला के पेड़े चढ़ाई के और चला गया, वो गिर गया तो ओकर गोड़ हाथ टूट गया तो का होत? हमार तो नाश हो गया, छोटवा लड़का रहा। आ तू तो अपने नानी के पाए आ, ओमा मगन आ। लखत है कि पूरी संपत्ति के उ मर जाए तो हमारे ली। नाही बाबू, ऐसा है कि आई गयो फोन। हाँ। अब फोन आई गयो ससुराल से, हम किक मारे, अब चला गए ससुराल। ससुरारी चला गया, फोन आई गया तुरंत। हाँ, हाँ। अरे नहीं के, ससुरारी चला गया, नानी के लिया हुए, फोन आई गया, ओका उतार ले होता तो जाते। बाबू, ध्यान से उतर गए वहाँ हमरे। ध्यान से उतर गए? हाँ। मैं नानी के चक्कर में ध्यान से उतर गए। हट। चला जाए सरऊ, हम नहीं भाई। बाबू। कान लाल कह दे तो है। कहते पेंशनिया आई? का भा, पेंशनिया का भा? आएगी। का हो? पेंशनिया, पेंशनिया पूछे लागू। तो हाँ नानी, ओका खाना ना दे पाई। हाँ, नान बाबू। भरे गदेलक। और आया है पेंशनिया ले लिहू, पेंशन चापू मिला? अब दोनों जनी। एनही चढ़ा के गाँव का पेड़वा काहे चढ़ा के चला गया? तू ही मरवावत है। हम का मरवावत है? हाँ, बाबू से। हाँ, हम का मरवावत है? हाँ? अब आई हचकत तो का करे? हम फोन आई गयो, हम बिसर गए तो का उतारे बिसर गए। मेहरारू के बात याद रहन, भाई नहीं याद रहन है। नहीं याद रहन है। देख के जरत है हमका, हम सब जानत है। देख ले बाबू कैसे कहत हम, हाँ। कहाँ जरत है इनका हम। देख के जरत है। नहीं जरत। तू देखे कैसे। ओका खाना काहे ना दी तो? चढ़ाया, काहे के छोड़ के चला आया, मेहरारू हमें चला नहीं तो ध्यान से मरे उतर के बाद चला गए, हम फोन आई गया। मेहरारू बात याद रहन सी पूछा। हाँ, मेहरारू ज्यादा सुधराई ध्यान से, ओका उतारे के नहीं। सुधराई। लिहू, देव एको पैसा अब लै लिहू तू। माई याद है, बाबू कहत है। कहत यहाँ तो है नानी जा बियाह कर ले। अब एको पैसा हम देब ना, ओकर बियाह करब है। हाँ, इनका पैसा ही देवे, इनका आदत खराब है। तोहका न देब, तोहका न देब, अपने नानी के ले आवा, जैसे ले बाटू, वैसे लाई कमाई के उनका चपावा। हम जाते बाबू खेते, साँड़ बा, हम जाई यहाँ के हाँ, खेते बारी एको फेरा न जाई। एको दिन ना जाते हैं। अब आए यहाँ कौने खेते में गेहूँ बोवा है, कहाँ धनिया लहसुन बोवा है, कहाँ पियरा बोई है, कहाँ मटर बोई है। पूछा पता। आज तो का सुस्सा का, कब खाद परी ओमा, कब पानी लाग, फोन आए तो चली गई ससुरारी। अब खेल, अब जब खाली समय रहत ना, चला जाते हैं ताश खेले। हैं? ताश खेलत यहाँ जुआ, जौन पैसवा दी जुआ खेलत है, का रे ते? ना आई बाबू, अरे सब्जी उब्जी ले आई थी वहीं पे। सब्जी लावत है, देख लो। चला जाए, बहुत जोर इसलिए गया, ओका खाना ना दे यहाँ तो। ना दे हैं। वो कहत है, फिर ध्यान दे, बिजली के बिल ध्यान रखे रहा, भाई, यहाँ घरे से निकरी है ना, हीटर जलाई है। अरे तो अब के इनका हम तोड़ ताड़ दे। बाबू, तोहार बिल हम भर देबे। हमार बिल का भर देबे? काहे के बाबू, काहे मारत बिजली के बिल के हमार हाँ, बिल। उहे बिला, तोरे नाव नस बा बिला, उहे तोहार बिजली के बिला भर देबे। बाबू, आइयो, पैसवा। नहीं अबे। दे दे। अबे ना आए बा। 2000 दे दे। ना, एको पैसा ना दे। यह देखा, देखो माई, पैसा भरे सरऊ गोड़ हाथ नीचे लागे। दे दे, हाँ। अबे ना आए बा, पहली तारीख का आए। एक दाम दे दे बाबू। अरे सारे भाई। एक दाम दे दे बाबू, अब की बात। जाता है यहाँ से कि नहीं? एक दाईं का होता जी रे? पैसवा फिर कमाबे फिर हम। अब कहा था सारे, अबे पहली तारीख का है। उधरे हो गया। एको ना आया है। हैं? पहली तारीख का आया, दे दे। पहली दे दे? हाँ, पहली दे। कब दे दे बाबू फिर? कहा था, अबे ना, ना, पहली तारीख के दे। आ तोहका का करे देंगे? देंगे तो छोटकऊ का। आ तोहरे कौन मेहरारू लड़किया अहाँ? अहाँ तो उनके ज्यादा खर्चा है। तू के कहे है? ना, तू तो हमार, हाँ, हाँ। तू तो हमारा याऊ तो काहे ना खबो दी ऊ मांगत रहा। हम कहत हई जब अबे आवत हई उतनी दूर से हम थकी मानी। का तू लड़ी ढकेलत आवत क्या, पैदल आवत क्या? अरे हुआं से गाड़ी चढ़ू, हियां उतरू। खनवा मांगी कौन हमें थकाई लाग गया? तो तू का पाथर ठेलत रहे का? तू कौन लड़ी ठेलत रहे? तू कोई धै दियो तो, धै दियो तो बड़ा, तो लै लूहू, अब तू लै लूहू, एहू लै लेंगे। बैठे बैठे चापे दूनो जने दे बत्तर। चापे पेले तो जिनी निहारे, अपन जबान संभाल ले, हाँ, बता देते ना, ठीक हो न। हाँ। हाँ। आए हाँ, दुल्हन नहीं आई हो। बूढ़ा काहे के बोलत है ज्यादा से? तो का इतना बोले के चाही? काहे ना बोली बूढ़ा? बहुत हद से बाहर। दुल्हन ज्यादा बोलत क्या? तू का कम बोलत है का? तो हमार संपत्ति के हम बोलबे करब। हाँ। तो का साई कोई सहन आ जाए। वही धन तो तोका गुमान है और केतना गुमान है। नहीं, हाँ। घूमत है, एक तो पैसे कम करत है, ले कमाई दे फिर। खेतिया बारिया के करत है? खेतिया बारिया सब छोटको करत, पूछा इनसे। हाँ। कहाँ कौने खेते में गा है? कौने खेते में ना कब पानी लगाएन, कब खाद डाएन, ये पूछा इनसे का कहे यहाँ। सारा दिन खाइए दोनों टाइम और जाए ताश के लिए। अब जा, चला जा हियाँ से हमरे लगे। पेंशनिया दइ दे। पेंशनिया जब आए देब, अब न देब तो हम मेहरारू इतना लड़त यहाँ तो है ना, अरे भाई तोका पेंशन देत है। हाँ, खाना चाहे दे, आ चाहे कबो जिन दे। चला उठा इनके लगे से, हाँ, इनका रहा जा। कमाई के दे दे, पूरा कइ दे ले आके। हाँ, पूरा कर लेंगे, तोहरे भरोसे ना दिया करे, ठीक है? चाहे दे, चाहे अपने गड़िया में डाल ले, ले जा। जा, कहाँ सारे नहीं के? अब है? सारे, वहीं पहुड़ के मेहरी के गोड़ मीजा। नाही, तू कहाँ मेहरी गोड़ मीजा? तू तो देखत क्या माई कैसे बोलत है? तू खुद ही मेहरी के मीजत रहे। अरे, जिन बोला, जवाब जिन दे बहू। अरे, जवाब दे दे, जो खाए बिना मरिहे तब पता लागे। हाँ। कल लइहे दोनों जने वही घरा में, पता लागे। बिजली सिजली सब बंद, एकदम बल्ब वल्ब। अरे राम हो, बहुत तबीयत गड़बड़ है। अरे राम हो, अरे माई हो। का भा? बहुत तबीयत माई गड़बड़ हो गया है। अच्छा, हाँ। चला, हम बुलाओ। हाँ। अरे राम हो। चला माई, चला। कतो दवाई ववाई ली। चला। का जानी कहाँ गए सारे उन्हन? हाँ? पता नहीं ना सारन के। का जानी का करे राम हो। हाँ। अरे भैया, ले बाबू। हो। हाँ, हाँ, हाँ। राजा माई, राजा, राजा, परेशान जिन हुआ। हाँ, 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 राम हो। हाँ, हाँ। कहाँ गए रे? हाँ। तबीयत खराब है। माई घरवा। ले दवाई वाई। ले मैं दवाई वाई। अब कौनो से सुनिए। अब का जानी का करत है घर में। अरे निकला। झाड़ लो का। तो माटी में तो कहा तही। तबीयत खराब है। अब जरूरत पड़ी है बुढ़ऊ का। अब चोकड़ा तहाँ साँड़े, चोकड़ा ही दे आई। ले दवाई वाई। हाँ, आ दवाई वाई लावे के जरूरत ना है। अगर गया तो तोहार खैर ना है। जैसे दुरियाए यहाँ तो ओकर डंडा लेके मारे यहाँ ना, उ दिन हमका बिसरा ना आया है। हमका दहिजरू के नाती के हमका चार चूल्हा का आग न दे, पानी दे, बहुत दूर के बात यह दवाई दरमस। जाए दे गाँव देश के का कहे, बाबू दवाई लेता ही। कहाँ उठा? बैठ जा इज्जत से, निकल आया है आज। ए, गाँव देश वाले का कहिहैं? कहाँ दहिजरा के नाती जे कहाँ कोई आवे कहाँ? जब वो कुकुरियन के ना दुरियावत है ना, हमार जरूरते ना है तो कौन जरूरत है जाए के? मराई दे मरत हाँ। का मामी के? आवत है कौनो? का जानी? अब तो केहू नहीं आवत है। का भा बाबू? अरे का भा हो, का भा, का भा? ए, बहुत तबीयत गड़बड़ है। का भा माइन का? अरे, तबीयत खराब है, खांसी आवती है। भैया रे घर में ना आया का? अरे, गोहरा ए, गोहरा जाता है, सुनते नहीं है कौन? नहीं, नहीं। सुनते ना आया, हाँ? हाँ। रुक जा, हम जाई देखत ही, बतावत ही। अरे, देखबे तू हूँ कि दवाई के ले गया। ओ, का? काहे जैसे आयस करा, हाँ। अब इनका हम मजा कहो भैया, हे बाबू के इतनी जोर यार तबीयत खराब है, दवाई ना ले पाए, हम ना आए तो देखा था कैसे है। आए बाबू तोहका पेंशन देत हाँ, सारा खर्चा तोहका, तोहार बाबू उठावत हाँ, तो बाबू के ले आए के दे, काहे हम देई? अब अच्छा ई बात हो, ये पेंशन के सारा झार बाबू पेंशन का है, हमका अच्छा का दे देता, हमका बाबू बतावा। का बात है जहन? दहिजरू के नाती जब देखा तोहरे पर वादा उठा डंडा मारे नो दिन हमरे आदमी का, उनका हम दे, जब उनका हम दवाई लाइक they. देखा बाबू सही से उ करा भौजी, ऐसे ना बाटे कि जैसे रहा के परमाना वैसे रहा। का हो, आधा से ज्यादा तोहका देत है ना, अपने लगे रखे, हमका खर्चा पानी दे देत है। पेंशनिया तो सब तुहिन लेता है। अच्छा, हम सब ले लागे, आधा से ज्यादा तोहका देत हैं। का बात देहे न, पूछ ले अपने बपवा से। हम खुदे जात रहे ना, आधा से ज्यादा दे, हमका जौन पैसा दे रहे हैं, हमहू इनका दे दीन, गैन तो तोहका लिया आवा है। हाँ, उ तो देखाता है, तू जेका पाई जा लाइन ले, तू दे देबे। जा दवाई करा। चाहे जिन करा, चाहे जिए, चाहे ऊपर पर आए, देखा, माई से कोनो मतलब ना है। अब मेहरिन कहा करबे तू? पैसा तोहका देता है। आधा ज्यादा पाए रहा कि ना पाए रहा? आधा का हमका दे रहे हैं। हम ना दे, बाबू दे रहे हैं। बाबू तोहका दे हैं यहाँ, अपने धर लगे धरे हुई हैं। रहा मेहरी करा कहा, हाँ। जाते ही दवाई लाओ, देखा बताई तो। जा। जाते ना, ये जौन उखाड़ के उखाड़ लेंगे। कहत ही, हाँ। ननकऊ कतहूँ खेती बारी जाए, अब बुढ़ऊ चाहे आज मर जाए, आ चाहे भियान मर जाए, मरे के हइये बाटे। और अगर मर जइहें बुढ़ऊ, तो हिस्सा पूरा मिले ना। हाँ, बात तो सही कहत गया। ऐसी भल चला बुढ़ऊ दबाई के मार डाई, हिसवा कुरवा सब अपने हुई जाए। बात सही कहत गया। और शुभ काम में देरी जिन करा। बस एकदम सही कहा। चला, चला मार डावा जाए। चला। चला। जल्दी से दवाई दी। माई हो, पानी लेके आओ, बाबू ले दवाई जल्दी से। ले, ले, ले। ले, दवाई खा। माई पानी लाओ। ले पानी पकड़ा। हाँ, हाँ, हाँ। ले। आराम है? हाँ। हाँ? हाँ, आराम है। लेट गया जानता है? हाँ। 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 ठीक है ना? हाँ। ओकर नेकपाल बुलाए के, हाँ। उनके नाव करा, हाँ। और नहीं तो कबो मिले ना, नहीं बेटा हना, न बियाहवे होवे पाए, ना हिसवे कुरवा पाए, दोनों जने लड़ सही, गए। सही कहत क्या माई? हाँ। तो वकील बुलावा, सब लिख पढ़ दे। अरे जा दे बाबू, आधा हिस्सा उनहू कहा का, कैसे नहीं, काहे नहीं, हम मरी के जी, बस तू अब बुलावा। के का बुलाई? ओ वकील के बुलावा। हाँ। हाँ, सब लिख पढ़ दी छुट्टी। नेकपाल के बुलावा। कागज पत्ता सब दुरुस्त कर। हाँ। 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 जा दे बाबू, उनहू हिस्सा हलाई लेई है। ओका सारे के न देब। हाँ। और देखा था तबीयत गड़बड़ है, निकरे। जा दे निकरा, चाहे निकरा, हम तो ही चला, तू आराम करा पहले। उठा, उठा, आराम करबे, दवाई आराम हो जाए तोका। हाँ। अरे राम हो, काजी कहाँ गए हैं ना दोनों? बहुड़े रहा इस ने, नहीं बैठी, थोड़ी देर। अरे राम हो। चला उतरा। आयो रे माँ। अरे मायो, अरे माई, अरे माई। हाँ, ए? हाँ? अरे माई। का बा बूढ़ा? का करता हो भैया, ई का करता है? बाबू मार डावत है ना? मार डावत है। कहाँ मार डावत है? का करत है, का बा बाबू? बाबू तबीयत खराब रही, नीजत खून हाथ गए। तू भाई जब मजान में मारत है, हाँ? ए बूढ़ा, होश में बोलू, भाई से जिनिन कहू। मार डावत है, ये दोनों मिले। अरे मारत ना रहे यार। बताओ तो का कहता बाबू? ये दोनों अंगोछुआ से फांसी लगाए दे रहे हैं। जान ले, वही के मिथुन के दिन जाए। देखी तू कैसे देत हू, दिहू हिस्सा देवाऊ तो कहा। अरे सब तो इनके देव। अरे भैया हिस्सा खातिर जिन इनका मारत, हिस्सा तो ही सब लाई लू। मारत, हाँ। मीजत रहत गए यार। मीजत कहू मीजत रहे ना? सेवा करत अरे नहीं, बाबू दोनों का जो फांसी खींचे परा का भौजी गुहार न लगाए होई। अरे भैया गटइया अनौछो लपेटे रहे, हम कहे छोड़ा दे। छोड़ावा जाता है। छोड़ावा जात रहा। जानता है कि अरे फांसी नहीं। लगा देता है। अरे नहीं, मिथुन माने जिन हम कहे पे। हाँ। अरे माँ, भाई थोड़ी देर में माई ना आए होती, मर डाए रहे ना। एकदम आधे जीव का भैया, तोहरे माया ना ला कि बाबू है ने? तू ना समझ पावत है, बाबू का बाचा, हाँ, बाबू के दिमाग काम ना कर, बाबू नीचे तहाँ की फांसी लगावत है। गोड़ हाथ में ए, बूढ़ा माई, के तरी पिलसिन देहे यहाँ दोनों जने। मारे ओ दिन मारू डंडा उठा उठा मारत क्या पिलसिन देत क्या? तू हूँ ना। गोड़ हाथ में देखा था, कट कुट गया। यार, देखा था, लाल हो गया, कहा था कि नीचे से हो। अरे, हीच ये, हाँ, एकदम बताओ तो ही, 1 मिनट ना होता, खत्म रहे। बतावा, जब हींचन होए ते निपुरते रहन, तो निपुर गए होते ना बेटा। जा भौजी, तू चला बाबू जानता है, तू आपन अलग भैया देखत जा, जानते क्या है नहीं, बाबू रहा दे, तू सबने बने खवाओ रहा दे। हाँ, ले जा, तो नानी यहीं देखी तू। हाँ, हाँ, वो पेंशनिया खातिर तू लग जात हा, और कथो खातिर ना लग जात हा। पेंशनिया तोहरे गाड़ी मरचा लागे लागा अब। लग जा तू, लग जा। हाँ। होश में बोले, तोहरे ना मरचा लागत है। हाँ, तो का गलावे करे यार। लग जा तू। दे झरुक नाती के, हाँ। हे, वह रुपया ना होत ना तनका। गाड़ी दिहु जी। बोलू जिनिन, चली जाओ सीधी। हाँ, हाँ। दोनों जने खाए तो पेंशनिया ले आता। जा। हाँ, वाह देत गया, जाओ चला, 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 रह दे, चला, चला।